Hello, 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 mic testing, mic testing, एक, दो, तीन, एक, दो, तीन। अरे यार, ढेर माइक में मत चपका, नहीं मुँह चपक जाई। जौन बोले को जल्दी बोला। सुबेरे तो बैठा है, अबहीं के आया है। कविता सुनाने से पहले आप लोगों से विनम्र निवेदन करता हूँ, शांति बनाए रखें और तालियों से स्वागत करते रहें। और कविता ना अच्छा लगे तो गालियों से स्वागत करेंगे। ये तो बहुत अच्छी बात है, गालियों से स्वागत करबे करब। कुछ भी बकबक नहीं कहूँगा, सीधा कविता पे आता हूँ। हरी डाल पे बैठा हूँ, चुपड़ी रोटी खाता हूँ। अबे हट, ई कक्षा 1 के कविता सुनावत है, ये कोई कवि सम्मेलन है, चूतिया बनावत है। ए, शांति बनाए रखो, कानून यहाँ पे खड़ा है। हाँ तो खड़ा रहबे करी ना, कानून हमेशा खड़े रहबे। और अंधा हुआ है काला चश्मा। ए, कविता शुरू होए से पहले वहीं कहीं लाठी भांजन न शुरू हो जाए। शांति बनाए रखो, कविता का आनंद लो। अरे तो कुछ और सुन लो नया। हाँ हाँ, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। एक बेवफा सनम के जख्मों पे मरहम लगाने हम गए, कसम मरहम की मरहम न मिला, मर हम गए। वाह, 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 फाड़ डाला रे, फाड़ डाला, हाँ, धरती हिला डाला, फाड़ डाला, मजा आ गया। ए, छ, छ। हाँ, का है? अबहिने शुरुआती में ऐसा का बोल दिहन कि तोहका मजा आइ गया, हाँ? का बोलेन? न रस है, न छंद है, हाँ? कौन सा रस प्राप्त होइ गवा तोहका? अरे, वो मजा आइ गया और का। कविता सिर्फ मजा ले बरे नाहीं सुने जावत है, ओमे कोनो ज्ञान छुपा रहत है। ए ज्ञानचंद, सीधा बैठ चुपचाप, आ कविता सुने दे। अरे, आप लोगन के कविता हमरे समझे में नहीं आवत है का? कुछ नया सुनावत है। आज मेरी पत्नी से लड़ाई हो गई। वाह, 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 मजा आ गया। अरे, तुम वही हो ना, वही हो कल्लू, जो नंगा घूमा करते थे पहले हमरे गली में? हाँ, तो क्या हुआ? और कल छत पे खड़े होके आप हमें स्माइल दे रहे थे, है ना, है ना? हाँ, तो क्या हुआ? हम बचपन में गलियों में जब निर्वस्त्र होकर घूमते तब से कविता का पाठ कर रहे हैं। कोई शक? नहीं, नहीं, कोई शक नहीं। आज मेरी पत्नी, धत, मूड खराब कर दिया बना बना। अबे यार, सुनाओ कविता। 10 घंटा से मनौना लिए हो, बड़ा बड़ा बैनर छपवा दिए हो, कल्लू आ रहे हैं, कल्लू आ रहे हैं। अबे सुनावे को सुनाओ, 1 घंटा से मनौना लिए हो। बेटा, कविता का सुनाने के लिए मूड बनाना पड़ता है, जो इस बंदे ने खराब कर दिया है। ना खर्चा खराबा है, सुनाओ नहीं, अबे अंडे टमाटर फेंकब। इसको हटाओ यार, हमहीं सुनावत ही। ठीक है, आओ सुना दो। ध्यान दीजिएगा, आपके सामने कविता प्रस्तुत करता हूँ। सामने देखा तो शेर नजर आया, सामने देखा तो शेर नजर आया। अरे आगे तो बढ़ो। तुम्हारे अंदर हिम्मत है, तुम ही बढ़ो। आशीर्वाद चाहूंगा, तालियां बजाए, तालियां बजाए। अबे लौंडे, बीड़ी फेंक दे, खुजा मत, नहीं माइक फेंक के मारूंगा। मैंने कहा दिलरुबा हाथ मिला, उसने कहा चाइनीज खिला। मैंने कहा महंगाई है, उसने कहा फिर तू मेरा भाई है। वाह, मजा आ गया। हम तो हैं दिल फेंक आशिक, जहाँ देखे नारी वहीं आँख मारी। पट गई तो हमारी, नहीं तो दूसरे की तैयारी। वो आँख क्या पत्थर जो किसी से लड़ी न हो, वो इश्क ही क्या जिसमें किसी की खटिया खड़ी न हो। वाह, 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 क्या बात है, हिला डाला, हिला डाला, धरती फाड़ डाला। अब की बार मजा आए। कि मोहब्बत का सफर लंबा है तो क्या हुआ, कि मोहब्बत का सफर लंबा है तो क्या हुआ, थोड़ा तुम आओ, थोड़ा हम आएं। देखना, टकरा मत जाना। अरे, बाद में रिक्शा कर लेंगे। तेरे इश्क में गम का मारा नहीं हूँ, कि तेरे इश्क में गम का मारा नहीं हूँ, मैं ब्याहा गया हूँ, कुंवारा नहीं हूँ। वाह, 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 छा गए, छा गए। कि मैं खुद बाप हूँ डेढ़ दर्जन का, तुम्हारी कसम अब तक हारा नहीं हूँ। वाह, वाह, मजा आ गया, मजा आ गया, एकदम गमगीन शायरी। अरे शायरी नहीं, कविता है। मेरी कविता यहीं समाप्त होती है, बस आगे का कविता कल्लू जी सुनाएंगे। सड़क के किनारे दो दोस्त बैठे थे, एक ने कहा, "वो देखो लड़की जा रही है," तो एक दोस्त ने उसको क्या बोला, सुनिए। वो बोला, "मत छेड़ किसी लड़की को, पाप होगा, तू भी कल किसी लड़की का बाप होगा।" वाह, वाह, मजा आ गया, मजा आ गया, तालियां। कि मत छेड़ किसी लड़की को, पाप होगा, तू भी कल किसी लड़की का बाप होगा। तो दूसरा बोला, "भगवान करे तेरा कहना सच्चा हो, कि भगवान करे तेरा कहना सच्चा हो, जो तुझे बाप कहे वो मेरा बच्चा हो।" वाह, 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 फाड़ डाला, हिला डाला। अरे और सुनो, और अभी बाकी है। पप्पू ने नया कार लिया, उसमें लिखवाया सावन को आने दो। पीछे से गजोधर काका ने ट्रक चढ़ा दिया, उसमें लिखा था सावन आया झूम के। हमारा पूरा समय बर्बाद कर दिया। काम धंधा छोड़ के आए हैं कविता सुने, कवि सम्मेलन में ना कविता है, ना चुटकुल्ला है, कुछ नहीं है। ये फालतू का जोक सुना सुना दिमाग पगलवा दिए। ए दरोगा दरोगी, हियाँ ड्यूटी बजावे से अच्छा है पब्लिक के सेवा करे के रहन। हाँ, हियाँ फालतू के नौटंकी में आके हियाँ पहरा देता है। चला जा, नाहीं टोपी उचार के मारब। कानून के हाथ लंबे होते हैं। चला जा, नाहीं हमार हथवा लंबा बा, ई तोड़ डाउब।